पो पो लगाए है, रच क्रीम श्रीम लगावत बाटी, जानत है, चलत बाटी, वो जीजे के बहिन वहिन आए होइहैं, लाइन साइन रच के मारब, सगाई बजे देता ना, पो पो लगाए बाटा। एक दिन क्रीम लगा के गोराई ना जाबा, सरिये जाबा। करे माई, अबे सरबिया ना आया है, कहाँ बाटा है अबे? अबे तो वहीं पहरे तोड़ा घरे में बाटेन भैया, कहाँ आएन? ओ, जब कब जात जाबा, 2 दिन के ट्रेन आहे, और अजुआ बर्थडे आहे, तो कब पहुँचबा? उ कहत रहा कि उड़द के जाग बा। आज कब पहुँच जात जाबा? अब उहे कहत रहा, रुको बलाई पहले। सरबिया। का पो पो लगाए है, रच क्रीम श्रीम लगावत बाटी, जानत है, चलत बाटी, वो जीजे के बहिन वहिन आए होइहैं, लाइन साइन रच के मारब, सगाई बजे देता ना, पो पो लगाए बाटा। एक दिन क्रीम लगा के गोराई ना जाबा, सरिये जाबा। हाँ, तो आवत है रे, बरबर वो झाड़े दे। जल्दी से आवा यार। अब कुल पैक करत रहे कपड़ा लत्ता तोहरा, उ अपना उ पो पो करत बाटा, ये सतकुआन बाटा, जान परत बिना तोहरे चले वो बर्थडे न मनाई जाए। सपोंग ऐसो ज्ञान क्रीम पाउडर लगावत है। क्रीम पाउडर न लगाई? चले के बा, कब पहुँचा जाबे? अरे तो राजू, फ्लाइट के टिकट है, 2 घंटा में साँझ पहुँच जेब। तब चल। 1 घंटा लागे बाबतपुर, बाबतपुर जहाँ पहुँचत गए, ओकरे बाद फ्लाइट टिकट बा, बैठत गए फ्लाइट पे, 2 घंटा में जाके बम्बई पहुँच जात जाब जीजे के लगे। अच्छा, त उड़त कि ना हवा में सन पहुँच जात जाब। इहे लिहे जा दे दी है अपने भाई भैनवन के। सामान है इहे। अनिकेतवा के? हाँ, उन्ने के दे दिया अपन। अरे, त हम तो सर सामान कुल लिहे रहे, कपड़ा सपड़ा ओकर, तब का तय खरीदे जाबे? तो इतना ले जा, दे दी है। बर्थडे है, अब हाल कह के जा, जाबा, अब 2 दिन के ऊ लागत है, अजको पर बर्थडे है, पहुँचे के चाहे के। अरे माई, 2 घंटा में पहुँच जात जाब जाने। ट्रेन से थोड़ो जाए के बाटे, जवन 2 दिन लागे। जब होइन जाए, तब जाए, का करत अरे, जाबे? अब्बे फट पहुँच जाब, देखत रहा, समझल तू से ना। जात आई माई हमसे। चला, खुश रहा, जा। चला। पैदल चला। अरे, तो चलबा, पैदल चलबा का, जहाजे से चलबा? जहाजे से बाबतपुर जहाजिए मिले ना। अच्छा। हाँ, तो चला घनश्यामपुर, वहीं से साधन पकड़ लिहे जाए। करे। हाँ काका। फ्लाइटिये छूट न जाए, कबहूँ बैठे ना ही, सोचे ही बहाना बैठ लेब, रच मजा ले लेब, चिटियन ना चल थात गए और छूट न जाए कौनो साधन ना। ना काका। हाँ। जीजे कहत रहन ना कि अनिकेतवा के बर्थडे में लियाए हन काजू कतरी मिठाई। अच्छा। अब एत्ता त एत्ता त रसगुल्ला। तब तो आज गाड़ियल खाब एकदम। लेकिन कक्का इतना ध्यान दिहे रहा। हाँ। हिसाब से खाया, एक ही पीस खाया, एक ही पीस खाया। काहे के? हम दो तीन खाब। बराते जात के खाई लिहा, गाड़ी पोकई लिया गा, और किहा नरा कौन ससुर कवा के। 8-10 खाबै। ना यार, 10 दिन का कक्का एक ही खाओ, कहत रहे ना। हाँ। बकरा बनवाओगे। अरे, तब तो और पक्का बकरा जब बने ना, हाँ, तो बड़ा मजा आए। और कक्का हो, हाँ। हिसाब से खाया देखा। तो हमें क्या धाय धाय समझावत है? राजू, गाँव ना होई। गाँव छोड़ो, आज डब्बा भरबा भगबा खेते में। वही ससुर एक तो वही रूमवा में लैट्रिन रहा था, जाबा मारबा धार, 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 धार। एक तो साल भर में अपने सबके एक दाएं बनत है, एक दाएं पाई जाब गड़ियल खाई लेब जाइए, 4-6 दिन डेरसियान रही एकदम। वाह, बड़ी लड़के हो जाबा, एक तो घरे में लैट्रिन रहा, खड़ा जिन रहा हुआ। धार, धार, जल्दी से चल। पूरा रूम के नहाए ले ससुर, ये एक ठे साधन तो देखात, रोक त। ए भैया, ए भैया, ए भैया। हाँ? बनारस चलबा बाबतपुर? हाँ, हाँ, चलब। चलबा? केस राजू, तू चढ़ के ना चलावत हा? बैठ के चलाऊ तन भैया। हमरा देखा भाई, चढ़ चलावे ना आवत है। ते राजू चिटियनिया रेघा चलबा का पहुँचा? बाबतपुर भाई, तू पैदल आई लेके चलबा? हाँ, अब पहुँचो। चला भाई, जल्दी चला जाना। अरे चला, चला भा, ना फ्लाइटियो छूट गया, घरवा एक दिन अनिकेतवा के बर्थडे, भाई ने के बर्थडे है, बम्बई देखा भाई। अरे रे कराम, हाँ, उल्ट जाए राजू। अरे, उल्टे ना। अरे, थकाई लग गई। आई हा, देखा हो, कहे चलक बा, हा, बजारे रच के, कहत गयन, "हम बजारे ना जाब, हमका काम बा।" ये तो का जनी कहाँ जात हत गएन कक्का और अपना ठेला बैठ बैठ। चली देखी ते। हे, हे, रुका, रुका, रुका। का भा? कहाँ जात हत गा? अरे, रुका रहा रच के, रुका रहा। ये सब हमरे घरे का है न, रच के रुका, काम बा। अरे, हम सब जात है बम्बई। केसी पूछा है? अरे, आज अनिकेतवा भैनवा के बर्थडे है, जीजे फ्लाइट के टिकट हम भेजे हैं। ठीक है, लेहे आई तोरे भैनवा के बर्थडे के। अरे भाई, उहो छूट जाए, फ्लाइटियो छूट जाए, वो पैसो डाँड़ हो जाए। ये फ्लाइटिया टिकटवा निकार देस तोहका जीजा। हमइन मिली रहे झूठ बोले के। चला भाई, चला, चला, चला। चला भाई, तू कहाँ चलही? कहाँ? हम ये खराब के होए ना, ये इतना ही कहा कि ठेला चलाए जी। हम जाए, अपन सवारी बैठा, अबे पैसे कमाए। सवारी बैठाए यहाँ है। तू लुटेरा हो, सब तो जना हमका भच्चड़ बनाए बजारे पठाए देन, ई तो जना मौके पाए गए। घरे जा, गोरू बछरू देखा और माई अकेला ही बाटे, हम से जा, चले भाई, चल, चल, चल। का करी माई अकेला यही, हम जाए न देब। अरे तो भाईने के बर्थडे है, कक्का। चुप, मन बढ़ा है एकर। तहिन, तहिन। अबले दूसर के दू तमाचा मारते, कनबोजा के नीचे ना लाल हो गया। अब ऐसे रास्ता पर रोक दे, बेइज्जती होत कि नहीं? हाँ, तो बात ही क्या आ गया? चलो हाँ। अपने पैसा के टिकट उकट निकार के त कला देखावत हन हमई हो। कहे चला रच के बजारे त कहेन बजारे भी दू टाइम ना आइ ब्या। अरे त जात रे, अब हम आयु बिगड़े, एक तो कुछ सर सामान हम सब तोहरे माई के हमें डर नाय परी ब्याटई। बहिनिये लखत होए, भैया आवत बाटे। इतनी तो सब होता है, टिकट निकार के पठाई देही। चोरी से अपने पैसे के टिकट निकार के उड़े के मन बाटे त आ गया हमका पढ़ावे। भाईने के बर्थडे है, जा देख। इतनी दूर फ्री में न जाबा, पैसे बहुत खर्च होए। अब लत कहा पैसे ना, अब काहे जाता है? जीजे भेजे हैं, फ्लाइट भेजे ओजे ना आए हैं, तू अपनो निकारे हमका बतावा जिन। अरे वो बहुत बड़ा बड़ा रसगुल्ला आए बाटे, बकरा ओकरा बने, हम सब जाई। हाँ, तो जिभियो थेत्ती बड़ी बा। अरे राम राम, पानी चुवत होए जिभिये से। खड़ी हो जाओ न दे, अब फ्लाइट छूट जाए, तो कमो बैठे ना है राम, हम तो आ सोचे बैठ जाब, रात के मजा लाई लेब, हम आहू यहाँ खड़ी हो जाब। सोचे रहे, सूरज के बतावत हम जाए न देब, हम जाए न देब, जाए के ना आइबे त ना आइबे। चलिए तो बाप, तू चलो यार भाई साहब। हे, कहाँ जाबा? खूंटी ऐसा हा जवन ना। हटाई दे रे, बहुत कजनी का, इही के नाते कहे कि ओसे आवा चलित, कहा ना सोझे रह कि चल ऐसे जल्दी हो जाए। एका समझाओ सारा भी पहले तय। ए देखा, हमें से एक जाए दे। हम जाए न देब, हम जानते हैं तू अपने पैसे के टिकट निकारे, अपन पैसे जुटाए आ, उहे लेके जात हा। अरे अपने पैसे के ना निकारे, जाए दो, 10 जने जुटो हैं। अब एक देखत है, कई बजत बा? 4 बजत बाटे। हम ना जाने, 4 बजे चाहे 5। 5 बजे फ्लाइट है, वहीं पहुँच जाब 2 घंटा में, 10 बजे वह केक से कटे कुल बड़ी व्यवस्था भई बे, बड़ा बड़ा रसगुल्ला आए, बकरा बनत जाए देब त ना जाए देब। हम ये तने जाने जाए के ना आइबे त ना आइबे। ए कक्का, चला पैदल चल जाए। आई हे, हे बचाई, अब हम हट जाबे, ये सब डोल जाही। आई हउए लठिया उठाए आवत है, ये सब उही मनाइए ही है। लठिया उठाए आई, आई उठाए आवा भाई, आई ले आवा। फ्लाइट छूट जाए, बड़का रसगुल्ला खूब चपबाई। ले आवत है, सब अब बाजारे हाटे गए। सोझे ना उतर। तो बैठ, हम चलता है। कहाँ बुढ़ा? अरे, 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 वहाँ उतर, उतर, उतर। कक्का, कक्का, उतर। दूर रह बे, हमार ढोकर देख चाप दे। उतर जाए कक्का, उतर। उतरबा ना? कक्का, चला ना उतरबा, ना उतरबा। उतरत है, उतरत है। उतरा, उतरा। कक्का, पैदल चल जाए, पैदल। अरे, बुढ़ाई जाए बहुत। अरे, कहाँ जाबा? का गोजिये लिया के दे दी है? बहुत बढ़िया की है। कहाँ जाबा? जा दे, जा दे। कहाँ, कहाँ? जा दे यार, नहीं, कहाँ, कहाँ? एक देख, कबो हम सब फ्लाइट बैठे ना है, अब फ्लाइटिये में जा, एक का सो। हे। अच्छा, मार लिए ना। जाबा? हम ऐसे, चल, कक्का, कक्का, कक्का बहुत पगलान है। बुढ़ा, कहाँ जाबा? कहाँ जाबा? कहाँ जाबा? कहाँ? कहाँ? देख, देख, चलत ना सुनवा। कहाँ तही लौट के आवत जा? अरे, जाए दे लक्ष्मी, वही, अब बा, वही बाबुआ उचर गारी देइहैं, माऊ दे कहे कि इन्हन मेहरारू डर के नाते लौट गए। आ बात है, हम कह दे है, अपन पैसा ना जाए, ना जाए बा। नहीं बाबू, मन कुल बढ़ा है, हम जा तू ना जा घरे। ना, चल लौट जा। हम मारत मारत तोहका साथ एकदम घायल कर देब, लाई चलब खटिया पोलारब। बढ़िया पैंट शर्ट हम सब पहिरे, कितना निक क्रीम श्रीम लगाए, कक्का देखा था यार। अब जाए ना दे दो, तू ही समझाऊ तो ना रच के। देख ढोकर चाह दे, हम का समझाई ससुर? एक नाते तो कहत रहे, देख ताक के बियाह करा, हमार नायत गया, कहेन उन्हन 2 लाख रुपये नगद देत हन, चार चक्का गाड़ी, तब तो आया, ऐसे बैठा रे, बहुत दहेज मिले। अब तो क्यों कंदरवा बैठे बा, जौन जाने। एक चला नाते लौटे कहत जा। रहे कि बिना दहेज वाला बियाह करा। मार करिया ये तोड़ दे। अब ना वो जा। भाई ने लखा तो एक मामा हाँ, चला, आवत होइए। चला, चला, अब ना चल, जा। लौटो, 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 लौटो। हाँ, चला, चला, चला घरे, चला। का जाने जा, जाई। ना, जात गई घरे। नहीं, हम कहीं जाए दे ये भाई। बैठ ले, तुम चला, चल जाए। बैठ ले। अब भाई और फिर आवत है।